तो बड़की जिज्जी, खनवा पिनवा बन गया बाटे, अब जल्दी से नहीं आए वाई जाए तो पहले ये फला वाला काटा गया बाटे, ये दे दिया जाए, फला वाला खाई ले, फिर ओकरे बाद खाना पानी लगावा जाए आपन। सही कहत बाटी कि नाई जिज्जी? हाँ हो ललिका बहिनी, हाँ सही कहत बाटे। आवे पहले ना तो यह फला वाला काट के दे दियो, फला वाला खाई लिए, तब तक खाना वाना तो अपने से बना के रखिन दिया गया बाटे, कौन दिक्कत बाटे? खाए के थोड़ी देर संथोइया उन्थोइया, फिर खाना वाना लगाई दिया जाई। अपने ही सबके लिए कौन काम बाटे, बैठा अगोरो, बस आई जाए उनके लोग आवे के देरी बा। अरे भाभी, अम्मा तो ई डर बाटे कि अम्मा गए बाटी घर से ना, उन्हें बोल बोल दिउ रहा, मार मार दिउ रहा, भाग कहिया, कहूँ फिर नहीं आई जाए। जैसे वही लोग आए के पहुँचे, तैसे वनहु आए फाट पड़िहैं तो निहायत करकच होई। उनके लोग के सामने नाक कट जाई अपने सबके। अरे चलो बहिनी, कम से कम आपन होई के तू ई तो सोचियो कि उनके लोग के समनवा आपन लोग के इज्जतिया चला दी, अगर जो आए के फाट पड़िहैं, करकच करत ही। अब है देखो बहिनी, अगर यही खत्ती बोलो डांटो तो तोहरे भैया काव कहत हैं कि हमरे अम्मा का तू मारत गरियावत बाटियो। अब बताओ हम का करी? अरे तो जिज्जी हम ई कहत रहन, अब की अगर जो आए कहिया तनको भर टुन्न पुन्न बोली, कौनो टुन्न बोली, तो पकड़ कहिया मुँह वहाँ बांध कहिया हाथ पकड़ो, वही चलो घर में करिया दियो। और जब तक वो लोग रही तब तक उन्हें निकालो ना, जब वो चली गई है वो लोग, तब फिर ओकरे बाद उन्हें निकालो। अरे ललकी, ओकर हथवा गोड़वा मुँह पकड़ के बांध के कब्बे ना हम करिया दिए होइत, लेकिन तो हमरे भैया भाभी अइहैं तो पूछिहैं कि बूढ़ा कहाँ गई, बूढ़ा से बिना मिला भेटाए देइहैं नहीं, तो यह हमार दिक्कत बाटे, यही नाते नहीं करित बैठ जिया हम। और ई चीज ना हम कह सकित है, हम मजबूर है। हाँ, सही कहत बाटी जिज्जी, ई चीजिया तो हम सोचबे नहीं किहन भला भाई। अरे मोरे मैया रे मैया, देखा थी कौन में रचे हैं सब लोगन। खाली खाल ना, तोहरे लोग बरियान बाटियो, बरियान बाटियो, पैसा पाए बाटियो ना, तो फूकाओ, फूकाओ, बनाए, बनाए, बराहो व्यंजन खवाओ, बनाए, बनाए, रोज, रोज, समझ पाई बाटे? अगर जो कमाए को तब बाहर में जाके तो पता चलत कि कौन मेर कमाई जात है। गाड़ी के मूड़ा पसीने पावत, पसीने के मूड़ा गाड़ी जात है, तब पता लागत वही लागे कि कौन मेर पैसा आवत है, कौन मेर का होत है। पता नहीं कान कहाँ हमार किस्मत फूट रहा कि तोहरे जैसन बहुरिया मिली हमें। हमार बनावे के का बनावे के, एकदम से बिगाड़ के रख देबू तोहरे समय। हम कहाँ तक बचावत बचावत चली कि तोहरे लोग तो लुटौते चला एकदम से ना। बुलाओ, बुलाओ 50 जने को। अब बिहान तू बुलाई, आज ये बुलाए बाटी, बुलाए के बनाए खवाओ, मुर्गा लाओ, मछली लाओ, पनीर लाओ, कुल बनाए खवाओ, बढ़ाओ व्यंजन। अबे हे बूढ़ा, हे सुनो, तू अबहीं तक बहुत ढेर बोल लियो, बहुत सुन लिहन तार। अब हमार मर्द कमात है, हमार मर्द कमात है, तब हम खाई थे, उड़ाई थे, बलाई थे, ठीक बाटे। और रोज रोज अपना जौन जात हू ब्यूटी पार्लर, सपर के आवत हू, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगाए के, बुढ़ौती में कौन जरूरी है सपरे कहिया? कहाँ जात हू, का देखावे जात बाटू? तब तो हम कब्बो तोहे नहीं कहन कि कहाँ जात हू अम्मा, कहाँ ब्यूटी पार्लर में का का जात बाटू, का देखावे जाबू, हैं? तब तो आई, और तू चौचियात बाटे हमरे भैया भाभी आवत बाटे तो। हे सुनो, हमार बेटवा हुए, उन्हें पाल पोस के इतना बड़ा कई दिन तो आज वो कमात बाटे, तो उनके कमाई पहिया हम नाई सपरब तो केकरे कमाई सपरबे? तू एका बताओ, हमार बेटवा हुआ था कमाए के हम्मे देत बाटे तो हम सपरी थे, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाई थे, और तू के हो तू पूछे वाली? तू हम्मे एका बताओ, तोहरे लोग हमरे घर में रहा थियो कि हम तोहरे घर में रहित बाटे, जौन मियर रुआब देखावत थियो हम्मे तू? जाओ अम्मा जाओ, तुहे हम ऐसा नाई सोचे रहन कि तू यस करबू। बिहान कहिया तू हमरे घर आओ या हमरे भैया भाभी हमरे घर आवे, हमार बुढ़िया ऐसा ना करे तो तुहे कैसे लागी? तोहरे सबके ऊपर अब कैसे लागी? जाए पहुँच में तो करकच करे। अब बताओ। यह एक ठो हमार भतार काठिन बिटिया हुए, पता नाई कौन कौन बूटी इनके पियाई दिहे का घोर कहिया कि काव बतावे। वनने के पच्छ लइके चलत ही, चाहे तनिको हुई कुछ कह डारे, भाई तो बनवा मारी समय मटकी, लेकिन तो कुछ न बोलिस, हंस हंस के रह गए। बताओ, हमार बिटिया हुए ये। हे अम्मा, हम तुमसे एक बात बताई दी, हाथ जोड़ के विनती करित बाटे कि हमरे भैया भाभी पहुँचे वाला बाटे घरा, कौनो भी रेढ़ा ना खड़ा किहो, ना करकच किहो, तुमसे हाथ जोड़ के विनती करित बाटे, चुप मार के खटिया बैठ जाओ, खाना वाना ला दे देबे, खाई लिहो, मिल भेटाई लिहो और सोई जाओ। उनके लोग चला रही हैं, फिर जवन मर्जी कही तवन किहो तुम। तोहरे भैया भाभी कहूँ का प्रधानमंत्री हुए कि हम जाए के मिल लेबे, गर्ज कही तो बात मिली है, ना गर्ज कही तो ना मिली है, बाहर में चला रही है। ठीक बाटे, इतना कुल्ले रच के जौन रखे बाटू, देखिन बाटे अम्मे कितना खात है, कितना खाए आवत बाटे वही लोग। बहिनी, ए बहिनी, कहाँ बाटी? हमरे सब बाहर में आके खड़ा बाटी, तोरे सब उतना नहीं बाटी, अंदर में का करत बाटी? जानत नहीं रही का कि आयत बाटन? हे देखो अम्मा, हमरे भैया भाभी आई गए बाटे, हम जाइत बाटन बाहरन से बुलावे वो लोग कहिया, ठीक है? अगर जो कौनो रेढ़ा खड़ा कई दिहू, तो फिर जान लियो वही लागे खटिया पर से उठाए लायक नहीं रहबो सबेरे से ना। एक बार बताई बाटे, बेटा, चाहे धमकी समझो, चाहे वार्निंग और चाहे समझ। ए दीदी, कब से हमरे सब बहरवा खड़ा होइके अगोरित बाटे, अब बलाइत बाटे, कहाँ बाटे दीदी, कहाँ बाटे दीदी, क्यों आवता नहीं बाटे बहरवा? मने हमरे सबके क्यों अगोरत नहीं रहा का दीदी? अरे नाई भाभी, ऐसन बात नाई रहा। हमरे सब बनावे लाग रहन खाना, और थोड़े ढेर खाना बनावे के पड़ा, यही के नाते थोड़ा लेट होइ गए। और बनाए बनाए के वह कुल तोपे तापा लगा गए कि चला जाए बाहर में बैठा जाए कि कब आई जाए, कब नहीं आई जाए, तो यही के नाते थोड़ा लेट होइ गए आवे में यहाँ। अरे तो बुआ, हमें गति का का बनाए बाटू? हम जौन कहे रहन फुफ्फा से, ओका लेके आ रहन कि नहीं, बनाए बाटू कि नहीं ओका? अरे हमार पुतऊ, जवन जवन तहर मन कही खाए के तवन तवन तू खाए लिहो। हम तोहर गति कुलिया बनाए रखे बाटी भैया। ए तो भैया भाभी, बाहर काहे खड़ा बाटे हो? चलो आओ बैठो, लियो खटियावा पे बैठो और खाना पानी निकाल के लेके आई खाओ। काहे खड़ा बाटे हो ऐसे? तो बहिनी एक काम करो, जाओ फला जौन काट के रखे बाटू, ओका ले आओ, पहले खाए वाए लिए, पानी वानी पी लिए, आराम करे थोड़ी देर, फिर ओकरे बाद खाना वाना लगावा जाए। खाओ भैया खा, भाभी खाती नहीं का, बैठी बाटे, भैया तू खा, खाओ, फिर ओकरे बाद खाना वाना निकारी उकारी, फिर ओकरे बाद खाओ, आओ, सो बैठो, आराम करो। अब आज जावे के नाहीं है, बिहान जाए वायो। अरे नाही रे बच्ची, टाइम नाही बाटे, घरे मजदूर लाग बाटे, ठीक बाटे। अब अम्मा अकेले बाटी, देखत बाटी, मने अकेले थोड़ी ना संभार लिहैं, हम्मा जाए के पड़ी, जान पायो। अरे का भैया, निरहे नोखे में एक दिन अइबो किहो, ओकरे बाद फिर तुरंते भागम भाग लगाए बाटेउ, का होई? अरे बच्ची, नाई जानत बाटू, घरा इतना काम बूत होई गा बाटे कि तुहसे हम काव बताई। धान वाने महिया इतना खर लाग गए है, इतना खर लाग गए है कि निरावत निरावत जीव चला जात है। चार ठो मजूर लाग हैं, वही निरावत बाटे, अब ना देखत हो, जइहें धान के खेते में वैसे बैठा रहिहें। अब बताओ का करी, छुट्टी तो मिलत नाई 1 मिनट के बच्ची। या जवन तोहरे या भाभी बाटी, चला गए रही रक्षाबंधने कहिया नैहरे, अब आई बाटी 10 रोज बाद, वहीं 2 रोज भय बाटे आई बाटी। ओकरे बाद फिर शुरू आई गई कि चलो, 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 बच्ची के यहाँ घूमे, हमें बच्ची के यहाँ घूमे जाए के बा, तो लइके चला आयन। अब अगर जो इतना ना करकस करे होती तो इतना कुल्ले काम बूत रहा, हम आइत ना वहीं, आइत 10 रोज बाद जब काम बूत खतम हो जात है, तब 2-3 दिन रहित, फिर ओकरे बाद जाइत आइत। अच्छा ठीक बा, चलो कौनो बात नहीं, फला लाए बाटी काट के पहले का खाई लियो, जान पावा गा भैया। अरे बहिनी, उ कुल तो ठीक बाटे, ना तो गवहिया देखात बाटे, ना बूढ़ा देखात बाटे, कहूँ गवा है का दुई के दोनों जने? कौनी ओर चला गए बाटे, मने घर आके हमरे सब बैठा बाटी, वही लोग का आवे के नहीं चाही का? अरे भैया, कल बप्पा तो गए बाटे बजारे, वो कहे कि हमें थोड़ा लेट लग गया मैया, तो आई है तो भैया कह दो बैठा रही है, आए के फिर एक बाद मिलब हम। ये बूढ़ा का कलाकारी जानता हो कौन मेर के रात है, वहीं घर में बैठी बाटी हुए मुंह फुलाए। ए वाले का आवत तो बाटी बूढ़ा, आवत बाटी, मिल लियो भैया उनसे। अब्बा जैसे हमरे बारे में हमें जहर उगली की तमाशा। अम्मा पाए लागी, गोड़ छुई के प्रणाम करित बा। अरे खुश रहो भैया, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, जल्दी से लड़का वड़का खिलाओ। तो और अम्मा, तबियत तबियत कैसन रहत है? तबियत पानी ठीक ठाक रहत है? अरे हाँ हमार भैया, तबियत पानी हमार ठीक रहत है। तू आपन बताओ, कैसन बाटे भैया? मने रास्ता वास्ता में कौनो दिक्कत परेशानी तो नहीं है? आराम से ना पहुँच गयो? अरे हाँ हाँ अम्मा, कौनो दिक्कत परेशानी नहीं भा, कौनो प्रॉब्लम नहीं भा, आराम से ना सही सलामत पहुँच गए बाटे। चलो भैया ठीक बाटे, आराम से ना निके निके पहुँच गयो। अच्छा भैया, खाओ ई कुलो मटकी उटकी बनाए बाटी, खाना वाना निक निक थोड़े कहिया, ओकरे बाद फिर चलो बैठो खाओ खाना वाना। हाँ। अरे अम्मा, अब का बताई तुमसे हम, भूख वूख तो लाग नाई बाटे, लेकिन तो जब बहिनी इतना प्यार से बनायो नाई बाटी, तो चल के खाई लेब, दुइये कवर खाई लेब, मने भूखिए थोड़ी मिटाई लेब, का करे बाबू। यही के नाते इनसे हम कहत रहे ना कि पहले पूछ ले फोन लगा के, पूछ ले फोन लगा के कहिया कि भूख वूख बाटे, खाना वाना बनावे नाई रही कि ना बनाए रही, तो कही नहीं, हमरे भैया यहाँ खइहैं, रच के रखे रही, रच के रखे। अरे बूढ़ा, केहू के सपना आवत है का कि फोन लगा के लाओ पूछ ली भुखान बाटे कि ना भुखान बाटे, खाना पीना वही हिसाब से बनावे। मने हम अपन फर्ज निभाए, अब भैया के ना भूख लाग आई तो खइहैं, मन कहीं ना खइहैं। अरे ना सब भाई, तोहरे सब ऐसे लड़त हो, मने सास पतोह हुआ, तोहरे सबके तो बिटिया के निहायत रहे के चाहिए, आपस में यहाँ मिल बांट कहिया आपन सुख दुख आपसे में बतवाए के चाहिए, और तोहरे सब आपस में लड़बो कटबो मरबो तो बाहर वाले तो मजा लेबे करिहैं। बताओ। अरे भैया, अब तुमसे का बताई दी, जौन बूढ़ा ही इतना खतरनाक है, इतना खतरनाक ही, जब हुआ थे तब नरक काटे रहा थी, नरक काटे रहा थी एकदम से ना। कौनो भी चीजिया करो भैया, उठाओ, कौनो भी चीजिया उठाई लिया, कुछ कह लिया, तुरंत ही चौं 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 लगाए रहा थी, एकदम करकच करे रहा थी। अब तुमसे का बताई भैया, हम नरक काटे रही थे ना, हम नरक काटे रही थे, बताओ तू हम तनिस तो भैया हो। चलो देखो, अब अंदरवा देखो चल गई, कवन मेर रच के रखे बाटी, कम से कम 12-13 मेर खाना बनाए बाटी, और इतना इतना कुल्ले बनाए बाटी, कितना आदमी खात है, थोड़े थोड़ तो खात है कि लेके बैठे थे एक भगोना। अब उतना खाना अगर जब दू दू कवर आदमी खाई तो कुल खात भरे में पेट ओकर भर जाई। अब जौन खाना बचा बाटा उ फेंकिन तो जाई, तो मने पैसा आवत है, मेहनत से कमात है आदमी, तब आवत है पैसा। अब तू ओका मेर मेर बना के यहाँ फालतू में फेंको, लुटाओ पैसा, तो ई मेर थोड़ी ना घर चलत है भैया। नाई, नाई अम्मा, तू सही कहत बाटिउ, तू एकदम सही कहत बाटिउ। जान पाई, यही मेर थोड़ी ना चलत है रे बच्ची, थोड़ा हिसाब से करा कर, हिसाब से बनावा नावा कर, जान पाए। अरे हाँ, हाँ, हम तो गलत रहबे किहन, हम तो शुरुए से गलत रहन, अब कहाँ नीक होइ जाबे। मने बनाओ ना के रखे बाटी इतना प्यार से ना कि यही हमरे भैया खइहैं, ऊपर से ना हमरे ही ऊपर भड़के लागे कि काम करा कर ठीक से, आराम से देख दाख के बनावा कर। बताओ ले। अरे नाही रे बच्ची, इल्जाम नाई लगाइत है। दोनों जने एक्के घर में रहत हो, सास पतोह हो, मिल बांट के नाई रहबू, तो गांव जवार वाले देख के काव कहिहैं कि इन्हन आपसे में लड़त है, इन्हन के और फोरो। अरे बच्ची, ललका बहिनी नाई देखात बाटी, बड़ा देर होइ गया, काफी टाइम होइ गया, हम कहन कहूँ कुछ करत हइहैं, अब्बे अइहैं, अब्बे अइहैं, लेकिन देखात नाई बाटी। अरे बच्ची बैठी बाटी अंदरवा, जौन रच के रखे बाटी इतना कुल, वह कुल रखावत बाटी, रखइहैं ना तो कहूँ वह कुकुरा मुँह रख दियो लगे कुल चौपट होइ जाई। तो भैया बाबू, ये दूसरा पार्ट आज के लिए बस इतना ही, तीसरा पार्ट कल आएगा। तो जिसको भी वीडियो अच्छा लगा हो, वो चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि अगला वीडियो डालने का नोटिफिकेशन आप लोग को सबसे पहले मिल जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।